बहिनिया के घरे त हम आइ गए, लेकिन केउ देखात ना बा। जीजा कहाँ हैं? पहिले त आवत रहे, तुरंते मिलत रहेन। बहिनिया देखात ना कहाँ बा? हे बहिनी, कहाँ है रे? का भैया, आइ गए? अरे भैया, तू आए है? हाँ, आइ त गए। का भैया, कौनो काम रहा का? कौनो काम ना रहा, वैसे तोसे मिले चला आए रहे। जलेबी लेके आवत रहे, कुल कुत्ता फार के रास्ते में खाइ गए, अब का बताई। चला, कौनो बात ना बाटे, ये कोर बालत रहे है। और भैया, माई ओई कैसे हैं? माई ओई ठीक हैं। अच्छा, ठीक हो भैया, बैठा रहा, जाती पानी लेके आवत है। नहीं बहिनी, ते हमें एक कप चाय बना के लेके आओ बस। ठीक है भैया, जाते हैं। इतना दिन के बाद हमार भाई आए बाटे, घर में चाय पत्तिये ना बाटे, समझ में ना आवत बाटे। देखी, चली देखी नदी गाड़ू कहाँ गए हैं, चाय पत्ती मंगाई उनसे। लड़किया सारे कुल गिट्टी छीटिन आवत हैं, एकदम हम देखत देखत खिसियाइ गए। कहो हे। का हो? कहा था घर में चीनी चाय पत्ती ना बाटे, इतना बड़ा दो तल्ला घर बनवाए ले है तू, घर में चाय पत्ती ना, हमार भाई आए बाटे बड़का। अरे चीनी चाय पत्ती ना बाटे तो भौजी से मांग ले ना। कौन भौजी? कौन भौजी? हाँ, चंपा। अरे हमरे भौजी से, हाँ। हम ना जाब कल उठी साने। ठीक है ना, हम इतनी बड़े घरे खाई, हम ना जाबे। कहूँ मंगतिन भीख मंगिन, हम ओकरे के जाब चाय पत्ती आने। कैसन मंगतिन भीख मंगी कहा थे रे? हम ना जाब ओकरे के, जा मल्ली से लइके आवा, जा। हमार भौजाई है, मांग ले चुप मार के जाइके। हम ना जाबे, उतने रुबाब में रहा तो एक तो देखत ताके लायक ना, ऊपर से घमंड ओकरे अंदर बा। उन देखत ताके ना लेहन, तू देखत ताके ले हो तो ऐसे बोलबू उनके बारे में तू? नहीं, भगवान बहुत अथस बनावत हैं। ठीक है, जन निक करम कर रहा तो ओका बनवत हैं और वैसन के ना बनवते हैं। खराब करम करे हैं ये। कौन खराब करम करे हैं? तू बड़े निक करम करे हो। नहीं, बहुत ज्यादा लड़ा जिन, ठीक है, जा मल्ली से लइके आवा। चुप मार के जा मांग ले, नौटंकी जिन करा। ना जा मांगे, जल्दी पानी नमक पियाई दे भाई। न मनबू तू? हाँ, हमारी इज्जत ना जाए, तोहरे जाए कि जीजवा कुछ लइके आवत ना, जात है हम। चला। पता न कहाँ रह गए ना भाई, आए ना आए, इनहु नदी गाड़ू चाय पत्ती घर में ना धरे हैं। ला महारानी, ला। कहो। जा बनावा चाय। गिट्टी बीनत रहे, नौटंकी कइ दो, गिट्टी ना बीने दो, लड़के छीटने आवत हन, परेशान कइ देत हन एकदम। तो का भा, कैसे तौगात है यहाँ? तौगात है, कहे भौजी चाय मांग के बनाई दे दे, मांग के बनावे ना कौन चाय। अच्छा, तोरे भौजी जाई हम भीख मांगे? तो मांग लो तो का होई हो? अच्छा, निरियक लगे, हम ना जाबे, हम जाते चाय बनाए, बहुत हो गया जिन जाना। बहुत मनबड़ होई बा हो, तुम नौटंकी बाज निकल गई एकदम ही। अरे बिटिया। हाँ माई। कैसे हऊ? अरे माई ठीक है, भैया पहुँचन? छोटका तब यही नाय घरे पहुँचे बा, तोहसे कुछ कहे सोहेस कि नाय? नाही माई, कुछ तो कहेन त नाय। अरे हम ही कहत रहे ने। हाँ माई। समझाए रहे लेकिन कहेस नाय। परसुइये तोहरे भतीजवा के बर्थडे है, तनिके चली आऊ। अच्छा माई, ठीक हौ। अरे भुलाऊ जिन। नाही माई, भुलाब न, हम का कहिए त भतीजा के भला भुलाई जाब, नैहर भुलाई जाबे। नोखे के कई बिटिया हऊ, बहुत अदरौना लगवावत हू, जब कहब हे हो, अब की दमाद जी के जिन बहाना बट्टी मारू, मौके पावे के बा। नाही, नाही माई, दमाद जी के तोरे लियाई के आइब हम। हाँ, लियाई के आऊ, एक के कोन्हे बिना अलगे से खरीदवाइब हम तोहरे बाबू से। ठीक हो माई, हम आइब, काहे ना आइब, हमरे के भतीजा बाटे नोखे के। चला ठीक बा। चल ठीक हो माई, हम चलत हई, अब बस तैयारी करे शुरू कर देत हई। इनको कपड़ा, अपनो कपड़ा, सबके कपड़ा लइके आवत हई। अरे देखू, इतना तैयारी करत हऊ, पिसान उसान जिन बान्हे आऊ। चल। एक ठो काम नाई बा। ठीक, ठीक हो माई, अरे सड़िया उड़िया त ले ले भैया, कपड़वा इनके के ले लेब कि ना ले लेबै? अरे काख ले लेहू और ते कपड़ा लत्ता बा आऊ। ठीक हो, ठीक हो माई, रख जल्दी से, बकवास बजिन कर। ईटा छिटका बाटे जौन हो, ईटा समकियाई देई, नाहीं सारे कीड़ा बिच्छी बिलबिलान हैं, नहीं मगर हली जाई ही। हे हो। का हो? हमें बिहान नैहरे जाए के बाटे। तो नैहरे जाए के का करी? अरे, हमरे भतीजा के बर्थडे, हमें झुमका चाहे। अरे यार, रोज तो झुमका चाहे, कतौ चाहे, कतौ रोज तू फरमाए रहत हू एक ना एक के। कैसन गौकियात है, चिल्लात है, सही से मांगत है तोहसे ना। तो झुमका चाहे ना? हाँ। डिम्पलवा के मम्मी काल बनवा के लेके आए हैं। उनकर आदमी हमरे संगे गए रहन। कौन डिम्पलवा के अम्मी, कौन आदमी का, कैसन? उनका हमार पड़ोसनिया तोहार। हाँ। वही चला मांग के दे दी, पहले चुम्मा चली जा। हम उ छछुनरिया के कुरौनो जगरे चुगता, हम ना जाब ओकर पहिने, ठीक हो ना? इतनी स्टैंडर्ड है हम, है, हम केहू के मंगनी ना मांगे जाब। यार, इतनी स्टैंडर्ड हो तुम, तनकी से मंगनी मांगे कह दे, तुम नौटंकी करे लागत हो। तोरा लाज शरम ना लागत, इतना बड़ा महल बनवाए दे, हम मंगनी मांग के पहिनी? अरे, तो पैसा के साथ चलत, तनी कमाई धमाई लेवाए, तो पैसा आए, बनवाए दे। अच्छा, हम ना जाब मांगोगे, ठीक हो ना? हमें बनवाओ, जन बैंक में 4000 रुपया रखे, चलो, वही बनवाए दे। बैंकिया में जो 4000 धरे तो रखिए, हम गड़ गई। और काम ना बोका, खेती बाड़ी ना बा। तोहे बहुत ज्यादा पटपट पटपट चिल्लाता ना, बन कहा ना, टकलो देख फोड़ दे तोहार अब्बे। चलो ठीक बाटे। बनवाई देत है, लेकिन आज के बाद एको शब्द बोलू जिन, अब कौनो चीज न बनवाई। झुमका बनवावे खाओ, हमरे भतीजा कपड़ा लेवे खाओ, हमें साड़ी लेवे खाओ, ठीक हो ना? फरमाइश, फरमाइश जारी बा एकदम। हाँ, इतना चीज हमें चाहे, हम जाब नैहरे। झुमका बनवाई देब और ऊपर व्यवस्था तू कइले। सब जानत बाटे कि नैहरे के अपने जबरा बाटे। तब ना मानबू तू? चला, चला, दो चार हजार रुपये तोहरे आँखी में गड़ी में ने। चला, निकार तोहे दे देते, जौन समझ में कहीं ना बा। चला, आवा। हमें निकाले ना, हमें खरीद के देवावा, चला। आवा। अरे फुलगेना, कहाँ हऊ हो? जल्दी आवा। अइबू यार? का हो? जल्दी आवा। आई गया का लइके? हाँ, आई गए। अरे हमार इतना निक पति, बतावा, झुमको हिम बा? झुमकवा बाटे, हिम कुल बा, ला साड़ी उड़ी लेके आई के। ये केकर गाड़ी, गन्हौरी गाड़ी? तोहे गाड़ी से नाय मतलब बा, तोहे खाली चले से मतलब बा। केकर पे काम पूछत ही तोहसे? कौनो मंगनी उंगनी मंगला है का केहू के? अरे हमरे दोस्तवा खो काहे संतोषवा के। उ लंगड़ा कहिया से गाड़ी होई गयो? ओकर गाड़ी बटबे ना करे। अरे बे लेहेस राजू पर आऊं। नाही, नाही, हम ना जाबे, ओकर गाड़ी ओकर बटबे ना करे। तू कैसे कहा तो खुदे मांग मांग दूसरे चलावत है। एकदम भीख मंगे भाई है का तू? मतलब ना मनबू तू? नाही, हम ना जाबे गाड़ी से। केकर पतवा का पहले तू? सही से बताई तो है? हाँ, सही सही बताऊ तो का और का कबस तिखार था ई। झूठ बोले भगवान तुम्हें बचपन से तोर माई छट्टी में चढ़ा रही का? तोहरे देवरानिया खाओ। का? हमरे देवरानिया के? हाँ। हम ना जाबे करे गाड़ी देवरानिया के। अरे कौन दिक्कत हो राजू? ना, ना, हम ना जाबे। हम अपने पैदल चली जाब, का से होई चले, लेकिन हम ना जाबे करे गाड़ी। फॉर्च्यूनर करी तो है बिना। और का, स्टैंडर्ड लड़की है हम। ऐसन काम करा, तू चला अब। कहाँ चली? पैदल आए? हाँ। अरे मोरी माई रे। जब पे ना जाबू तो पैदल ही चला। तो सब का कहे हमरे नैहरवा के जन? कुछ न कहे, कोनो लाज शरम ना, चला खाली तू बस। हाँ, सब कहे फुलगनवा हो पैदल ही आवत एक्का बाटे। जाना तू एक्का। एक्का बैठा ले चल बा। हाँ, दोनों घोड़वा रहत हन, घोड़वा लाग रहत हन। हम ना जाबे। काहे ना जाबू? एक्का बोले जब हम मने थूके कहे खो देखा कुछ ना, चुमर चलाओ चली। एक्का बैठइबा? हाँ, एक्का। अच्छा, जौन घोड़वा चलत का टिक, हाँ, टिक, हाँ, टिक। टिक, टिक, वही से। अच्छा, चला तो हम चलबे हुई आवा। बैठ, चला। आवा। अरे नदी गाड़ू, नैहरे के गाड़ी मंगाए तब तू नदी गाड़ू गिराए दे, ना चला पा। अरे फुलगेना, तोर तो मुंहवा कुल फाट गया, बड़ा घाव लग तोर, उठ रे, उठ रे। अरे बाप रे बाप, तो बेहोश हो, अरे राम हो राम, अब का करी, कुछ समझ ना आवत। रुका भैया के फोन लगाई। हेलो भैया, अरे एक्सीडेंट हो गया भैया, जात है रास्ते में हो, जल्दी आवत है, आवत है, हाँ जल्दी आवत है। अरे बाप रे, उठा हो फुलगेना, उठा हो, उठा, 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 उठा हो। तो उठाई ना अब एकदम, अब का करी, कुछ समझ में ना आवत है। फुलगेना, अरे उठ जा, फुलगेना। अरे बाप रे बाप, का करी, समझ में ना आवत कुछ। ए भैया, आ गया ना रे भैया, ये तो बेहोश हो गयो एकदम। जोर से देखा, मारो इतना आ गई। फुलगनवा, ए फुलगनवा। देखा था। कैसे का भो, बताइबे कुछ? यह गड़िया लेके आए भैया, हम चलावे ना जानत रहे बराबर, लेकिन गिर गए हम, एक्सीडेंट हो गए। अरे सारे, जब हमार जानत रहे चलावे, हमार लेके आए होते। तोहरे लेके आवत है, ये ना ले आवत है समय। चल, उठाओ, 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 तुरंत ले चल हॉस्पिटल, तुरंत। हाँ भैया, उठावा, उठावा, उठावा। उठाओ, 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 उठाओ। उठावा। अरे मोरी माई रे माई। चला। चले, चले। चला। लागत गाड़ी वाड़ी में बैठ पाए के पैदल लिया चले। अरे चल, चल, चल। चला। अच्छा बतावा भैया, तू गाड़ी ऐसन चलाए के मारे भाभी के दशा कइ दिहे, बतावा अब कैसे का होए? करी, आपन गाड़ी ले जात रहे, तोहार भौजी ले जा ही ना। ए देवर बाबू, बताए देई ने, ई जवन नदी गाड़ा बखरे गाड़ी ना चलावे सर, हम अपने भाई से मंगाए रहे नैहरे से गाड़ी। अरे चला नैहरे से मंगाए रहो, अरे तोरे कुल भैया। करा कोनी हो। नहीं, नहीं, कुल विपद हो जो ना, टांग टूट गई। हथवा टूट गई। कहो अम्मा। का बहनी? गई न तो आई ना, ये फोन कब्बे केहेन है। अरे माई। अरे बहनी। अरे माई, ये अरे, नहीं। अरे अम्मा, कब्बे से बैठ के गोरत है। ई हमार बेटउआ बदमाशवा ना, अरे अम्मा। दहिजरा पुतवा लेके पतोही के हमरे गिराए दे। कहो ही अरे रे। राम हो राम। ई तो बड़ी घायल चोट लाग बा। ऐसे एकदम। अब हम का करी? अरे अम्मा, बहुत घाव लग गए। हमार पतोही भई। एकरे नदी गाड़ी ना चलावे आवत। हमें लेके एक्सीडेंट कई दे। दवाइया दिवाया भैया? हाँ, दवाई वाई दिवाए माई, एक बात होई गे। का भा? खून पूरा निकर के बा शरीर में, खाली 3 पॉइंट बचा बा। हे, हमार इनकर खुनवा एक्कई है। कैसे तोहे पता? अरे, एक दाइन हूँ ब्लड टेस्ट करावे गए रहे, हमहू दोनों जने ग्रुपवा एक्कई बतावत रहा। तो का करी? हमरे खुनवा चढ़वाए दे। पूछा चढ़वाए हो? खुनवा चढ़ाइबू हो इनकर भौजी के? अबे तो अरे। नहीं है। नहीं, नहीं चढ़वा ले। हे, हमार जान भले निकल जाए, लेकिन हम अपन खून अपने जेठानी के देब, चला। चला, हाँ, चला, भौजी, चला। दे दे। चला। ले चला, बचावा के तो कैसे? अरे चला, जान पतोह देखत हऊ। जान रहे फिर सोना कौन हो जाए। अरे वही खुनवा के नाते तो हमने चला आए, पैसा वैसा ना रहा घरे, हम कहे जाए जवन होए देखा जाए। अरे फोन किहे तो हम दुइ पद गइए पहुँच के होई। हाँ, कहे अब लागत मरे के सिवा और कुछ बा ना। भैया चुप रहत जा, सोना अस पतोह हमार माटी होई। चला, चला, पकड़ा। चुप मारा, चुप मारा, हे ही के मारब हम, ये दहिजरा पूत। अरे गाड़ी चला। अरे माई, मार जिन, जाए दे, जानत ना रहे। अरे यही समय मार अब मारा ओरा जिन, अब हम जात है, खून देब ना बच जाए। उठा, उठा। पकड़बू, जल्दी चलबू लेके? अरे चलत है। ले चला। ले चला हॉस्पिटल। ले चला। अरे जेठान जी, हिम्मत करा, हिम्मत। जेठान जी, हिम्मत करा। ले चला। दोस्तों, ये हमारा प्यारा सा कॉमेडी वीडियो आप लोग को कैसा लगा? देखिए दोस्तों, इस कॉमेडी के माध्यम से हम आप लोग को यही बताना चाहते थे कि मतलब हमें घमंड नहीं करना चाहिए, एक दूसरे से मिलजुल के रहना चाहिए। हमें मतलब गोर और काले का भेद नहीं करना चाहिए, जैसे हमारी भाभी श्री की थी, अपने देवरानी से, जेठानी से और अपने सासू माँ से एकदम मतलब अलग रहती थी। हमें उनसे कुछ लेना देना नहीं है, लेकिन लास्ट वक्त पे इनकी देवरानी, जेठानी और जेठ और देवर ही काम में आए और इनका पूरा मतलब समझ लीजिए कि इलाज करवाए। इनकी देवरानी जी ने खून भी दिया। तो हम लोग को दोस्तों मिलजुल के रहना चाहिए और आपस में भाईचारे की भावना रखना चाहिए। कुछ बोलेंगी भाभी श्री? चलिए दोस्तों, आप लोग से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। Bye bye.